उठे कमर में पीर हमारे पिया, उठे कमर में पीर हमारे पिया। का हो मोरी धन बहिनी बोलाए दी, का हो मोरी धन बहिनी बोलाए दी। नाही नाही पिया हो, नाही नाही पिया, घर लुटनी के काम हम नाही पिया, हो घर लुटनी के काम हम नाही पिया। उठे कमर में पीर हमारे पिया, हो उठे कमर में पीर हमारे पिया। का हो मोरी धन भाभी बोलाए दी, का हो मोरी धन भाभी बोलाए दी। नाही नाही पिया, हो नाही नाही पिया, घर फुकनी के काम हम नाही पिया, हो घर फुकनी के काम हम नाही पिया। उठे कमर में पीर हमारे पिया, हो उठे कमर में पीर हमारे पिया। ललकी, ये ललकी, हाय रे मोरी मैया, ये का हम जनाए ग रहेन कि ललकी रे पूड़िया बेलवाए दे, ई भतरा काटी आज यहाँ सोई बरे, बाप हो बाप, अब का होई? ललकी, ये ललकी, उठ रे, उठ रे, केतना बेहोशी तोर छाए बरे, उठ। हाय रे मैया, अरे जिज्जी तू यहाँ आहो भला भनई के? अरे अब भतरा काटा तुमसे कहे रहन कि आग ललकी हमार पुड़िया बेलवाए ले बहिनी, जनबे करत एतना मोट शरीर है गो, भारी शरीर, हम दुइ दुइ काम नाई के पाइत रहिए, तबो ते नहीं हमार बतिया सुनाया, तबो ते सोई गए। अरे नाई हमारे जिज्जी, जाने भगवान जिज्जी, हम राम ने बहाना नाई मारत रहन, कहा चाहे जत्थू किरिया खा ली हमारे जिज्जी हो। कहन कि तब तक जिज्जी अटवा सानत है, तब तक ला 1 मिनट लेट ली, बहुत करिहैया पिरात रहा हमारे जिज्जी। कहन ला लेट ली, बस काहे न कब जाने भगवान हमार अखिए लाग गए। हमें तो पते नहीं हमारे जिज्जी, भल कहा तू आग जगाए दिहू। ए जिज्जी, बड़कनू पहुँचिन घरा कि अभी नाई आइन? ये हमारे जिज्जी, तू तो कहत रहो कि तोहार बड़कनू 9 बजे पहुँच जइहें, हियाँ 10:30 बजे वाला बा, आए, अबहिन तक कहाँ रहिन हमारे जिज्जी? अरे बहिनी, आवत रहिन कहीं स्टेशन में उतरबे, अब आधा घंटा में पहुँच जाबे घरा। अब कब से हम ट्राई करत ही फोनवा के, फोनवा नाई लागत है, स्विच ऑफ, स्विच ऑफ आवत बतावत बा। कहत रहिन जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, जाने भगवान अबहिन तक आए नाई, हमार जी एकदम घबरात बा। अरे हमारे जिज्जी, तू टेंशन ना लेव, बड़कनू अउते होइहैं। और जानते हो हमारे जिज्जी कि टेम्पुआ पर जब तक पूरा सवरिया मनइवन के नाई बैठा लिया फुल ना, तब तक दहिजरा के पुतवा उन्हन चलती नाई है, चाहे केतना पैसा का उड़ दे, बड़ा हरामी होतिन उन्हन। अरे ये ललकी, राम जाने कहाँ तुम खड़ी हो जाते, कुछ बिलम लेना तो हमार गोड़ से अंगरत है, अंगरत है। हाय रे मोरी मैया, हम तो अपना बड़की जिज्जी के ऊपर ध्यान नाई देना। आ हमार जिज्जी चला बैठ के जौन बकतही बात करे को, चला बैठ कर, हाँ नहीं कहे। अये हमारे जिज्जी, बड़कनू खरते का का बनाए हो हमारे जिज्जी हो? अरे ये ललकी, अपने रजऊ खरते ना बेसन मंगाए रहन, रिफाइंड मंगाए रहन, हई हरा मरचा मंगाए रहन, मतलब कुल मंगाए के कि स्पेशल पहिले अइहैं तो पहिले मिठाई पानी पियाइब अपने रजऊ का, और फिर चाय पकौड़ी दे, फिर ओकरे बाद खाना खियाइब अपने रजऊ का। अरे हमारे जिज्जी, तो सब्जी में कवन चीज बनाए हो हो? ज्यादा नाई ललका बना पाए, लेकिन बनाए तो हई। उ मटर पनीर बनाई है, छोला भटूरा बनाई है, और ये पुड़िया बच्ची तुम्हें बेले खरते गोरत रहन, नाई आयो तो कहन जाए देखिए हमार ललका है कि कहूँ चल गई दादा। ये हमारे बड़की जिज्जी, जवन बड़कनू फेवरेट बा ना, फेवरेट, ओका तो बनाइबे नाई करो हमारे जिज्जी हो। कहा रे ललकी, कवन है बरन, कवन चीज हमारे जो फेवरेट बा हो? अरे हमारे बड़की जिज्जी, खिरिया नाई बनाए हो, खिरिया? अरे हाँ रे ललकी, हाँ, हम तो भुलाए गए रे अपने रजऊ खरते खिरिया बनावे के, जवन उनके फेवरेट बाटे। हाँ, अरे दूध दूध ला है, ई मुनक्का, गरी, छुहारा, और जो लइया होला, मने जितना इलायची है, कुल चीज ला है, फ्रीजरवा में धरे है। हाँ, याद दिलाए दिहू, अब हमरे रजऊ अइहैं तब बनाए बन्ने खरते स्पेशल खीर अपने सैया खरते। अरे ये जिज्जी, जब खिरिया बनाओ ना, थोड़ा हमहू क दे दी हो, चीखे उके का। जाने भगवान हमारे जिज्जी तो खिरिया बनावेलू ना, तोरे हाथ बड़ा गजब लागत है, बड़ा चुटक लागत है हमारे जिज्जी। अरे हाँ, हाँ, ललका बहिनी, काहे नाई हो? मने अपने सैया का आवे खुशी में काहे नाई खियाए हो हमार ललका बहिनी? अरे बड़की अम्मा! अरे ललकी, तो कलुआ का आवाज हो रही है। अरे दादा, का है? कुछ कुकुर उकुर तो काट लीस रे? का भे कलुआ, का भे? आ जल्दी, आ जल्दी भैया, भाग के आ यहाँ रे। अरे का भे कलुआ, का भे? काहे कुकुरवन के खानी हाफत है, हैं? अरे का भे, बताइबे कुछ? अरे जा बड़की अम्मा, तुहा कहाँ कहाँ नाई ढूंढन, पूरा तोहार घर ढूंढन, छान ढूंढन, जहाँ भैंस बांधे था ऊ ढूंढन, खेत ढूंढन, लेकिन तू कहूँ ना देखान बड़की। बड़की अम्मा हो। कहन कि बस करा, बस करा, ललका काकी घरे गई हैं और कहूँ नहीं गई हैं। अरे बड़की अम्मा, का बताई तुहैं, अब का बताई हम, जहाँ गई डाढ़ा रानी वहीं पड़ा पाथर पानी। काहे रे कलुआ, का भवा है, कुछ बतइबे कि नाही? अरे बड़की अम्मा, तू जेकरे खरते बरहो बिंजन खाना बनावत हऊ, और उनके मन पसंद के कुल चीज बनावत हऊ। अरे बड़की अम्मा, उनके दाल ना, उनके दाल दूसरे जगह गलत बा। हाँ। का कहत रे कलुआ, कहाँ दाल लगे चुरत बरे, कहाँ चुरत बरे? कहत तो है कलुआ, साफ साफ बताओ ना, दिया चटकना मारब ना, बहराए जाबो अब्बे। कवन बात हो रे, बता जल्दी बता। अरे बड़की अम्मा, तू जेकरे नाम के सिंदूर और लिपस्टिक मंगलसूत्र पहिने हऊ ना, वह दूसरे के साथ रंगवलिया मनाती बड़की अम्मा हो। का कह रे कलुआ, का कहत है? सही कहत रे कलुआ, आय? अरे बड़की अम्मा, जवन खेतवा मचनवा ना बैठ के रखा जाता, हाँ, वही मचना दुनो जने सूत के रंगवलिया मनावत हन बड़की अम्मा हो। अरे ये कलुआ दहिजरा पुत, अगर तो झूठ बोले तो जाने भगवान कहत है, वही डंडवा लेके मार के ना तोहर देह कथरी कर देब कथरी। अगर जो आज हमरे अपने बड़के बप्पा में झूठे झगड़ा लगवाए तो जाने भगवान कहत है, ऊ मेर मारब कि पाद नहीं पाइबा। भक कलुआ दहिजरा के पूत, हाँ, हमेशा, हमेशा एकर अनुवादियम जे लाग रहता, हमेशा मजकवा सुधरा था। मने बनवारी भैया से है दहिजरा के पूत, हाँ? मने बनवारी भैया बड़की जिज्जी से केतना प्यार करत हन, इमे नाई करे रे कलुआ, ते पानी में आग लगावत है, दहिजरा के पूत पानी में आग लगावत है। अरे बड़की अम्मा, ललका काकी, हाँ, हाँ, झूठ नाई बोलत है, झूठ नाई बोलत है। वही सूता हन मचान पे लइके, हाँ, रंगवलिया मनावत है, गुटरू गु करत है दुनो जनी। कहत तो है, अगर तोहरे सबका ना हमरे बात पे ना विश्वास हो तो चलो चल के देख लो खेता में। और हाँ, ये तो जो सही बात निकल जाई तो दुनो जनी 100-100 रुपया देबू, एका मंजूर करके तब चलो। हाँ, हाँ, दहिजरा पूत, अगर जो तोर बात सही निकल गए तो 100-100 रुपया देब, अगर हमरा सबके बात सही निकल गए तो 100-100 लात देब का, तो याद रखे रहा दहिजरा के पुतहू। चल कलुआ, चल खेतवा में चल, जाने भगवान कहत है ना हर जगह काटू के दहिजरा के पूता का। आज उनके हम निभौरू गाड़े खटिए निकाल, हाँ, आज गड़ासा लेके बाले दिया दहिजरा के पूता का। बहुत छिनरापन उड़रापन का मन कहत है लौड़ू के पूता का। चल कलुआ चल, जाने भगवान कहत है, अगर यार तोर बात सही होइ गए तो ना यह मेर मारब, यह मेर मारब ना कि जिंदगी में, जिंदगी में कब्बो केहू लड़की या मेहरारू के लेके सूते के बदन आई है दहिजरा के पूता का। हाँ, चलो बड़की अम्मा, चलो। अरे हमार जाने मन पछुआ, अरे हमार जाने मन पछुआ, आ गए तुमसे हम मिले बम्बई से, हमार करेजा, हमार धनिया। अरे हमार पछुआ, हम तोहरे बिना नहीं रह पाते, हमारी जान, हमार करेजा। लेकिन हमारे जानू, स्टेशनवा पर रहो तबे फोनवा लगाए रहो, कहत रहो करेजा हम आधे घंटा में आ जाए, तो हियाँ कब से हम बैठ के इंतजार करत रहन, हम तोहर जानू हो, तब से तू अब आवत हो, हमसे 1.5 घंटा इंतजार कराए हमारे जानू। इतना देर लगा तो हमारे जाने मन, तू ही जान ले, हम तोहरे बिना रह ना पाइत। हाँ। अरे पछुआ, जनते हू गाड़ी घोड़ा से आवे तो देर लागे जात है, और जनते हू सवारी ववारी जल्दी मिलत नाई है, अगर मिलतो है तो जब तक पूरा ठूसो ठूस भर नाई लीहे तब से चलती नाई, तो ही ना तो देर होइगा हमार धनिया हो। अरे हमार पछुआ हो, तोहरे खातिर ना चार पाँच ठी साड़ी ला है, खूब गजब गजब, 2-2, 3-3 हजार वाला, और 10,000 के लहंगा ला है, और लहंगा पर के हार खूब ला है, पूरा सेट है, चूड़ा उड़ा, और साड़ियों पर के सेट सेट के चूड़ी ला है, सैंडल ला है, क्रीम ला है, पाउडर ला है, लिपस्टिक ला है, मरकहवा काजल ले आ है, सेनुर ले आ है, हैं? और तोहरे लिए खूब गजब का गिफ्ट लाई हमार करेजा हो। अरे नाई हमारे जानू, तू आए गयो ना, हमें सबसे बड़ी गिफ्ट उहे है और कुछ नाई हमें चाही। हम तोहरे बगैर रह नाई पावत रहन, तू आए गयो, हमें बस इहे बहुत बड़ी गिफ्ट है। चाहे कुछ लाओ हमें घर ते, चाहे ना लाओ हमारा जाऊ, तू देर आयो लेकिन दुरुस्त तो आयो। लेकिन बहुत बढ़िया परफ्यूम लगा है, बड़ा महकत बा। आहा हा हा, आहा हा हा। और जनते हो नाई हमारे जानू, जब तू चला गा रही हो ना, तो हमरे बहुत याद आवत रहा, तोहार बहुत याद आवत रहा। और जाने भगवान कहते रतिया के रतिया नींद नहीं आवत रहा, हाँ, उहाई नहीं लागत रहा, बेचैन रहत रहन पूरा रतिया दिना। तोहरे याद में ना हमरे इतना रवाई आवे, इतना रवाई आवे, अगर तो 5 लीटर या 10 लीटर के बोतल रोप दे आँख में के आंसू, तो जाने भगवान सब भर जाए डब्बा से। यह में रोत रहन, यह में रोत रहन, हमरे लागे का हेराई गए बा, कवन चीज हमसे दूर हो, इतना बेचैनी, इतना तड़फत रहन हमार जानू। इहे जरा कहे कबो जना दे दी, लेकिन जनवो नहीं दे पाए तोहरे प्यार में। और जानते हो जानू, तोहरे प्यार में तोहरे याद बना ऐसे ऐसे काम कर ढारत रहन ना। अगर चाय बनाई तो मैं नमक डाल दी, अगर सब्जी बनाई तो मैं चीनी डाल दी। हाँ हमारे जानू, रतिया रतिया तुहें बैठ के याद करी, रतिया रतिया रह ना पातन तोहरे बिना हमार रजऊ हो। बतिया न रे राम, हमार करेजवा लग रहा फाट जाए ऐसे। ऐसने ऐसने हमार स्वीट हार्ट हमरो संगरे होत रहा। पता नाहीं काहे काहे ऐसे कमवा करी ना, कमवा में दिला नाहीं लगे, ना मना लगे, से तोहरे दिना रात सपनवा देखत रहे हमार धनिया हो। तोहरे सिवा हमें ना काम देखाए, ना खाना देखाए, ना पानी धरे, ना रास्तवा नाहीं देखात रहा। हाँ, तोहरे बिना हमार धनिया, हमार स्वीट हार्ट बेबी। कहत तो हई हमार करेजा, जब तक तुहसे वीडियो कॉल पे बात नाहीं करी, तुहें नाहीं देख ली ना, तब तक हम खाना नाहीं खात रहन। हाँ, इतना तुहसे प्यार करी थे जान से भी ज्यादा हमार करेजा हो। ये हमार स्वीट हार्ट बेबी, ये हमार जियरा कहत रहा मना ना कि कब कब यहाँ से भाग जाई, कमवा छोड़ के कब जाई अपने डार्लिंग के लगा बैठी रोमांस करी। हाँ, तू हमसे दूर ना होवा करा पचू, हाँ, ना तो हम मर जाब, हाँ, जान लो। अरे हमार जानू, तुहूँ एक बात जान लो, तुहें नाहीं देखब ना, तू हमसे दूर हो जाबो तो हमहूँ मर जाब। तो जी के का करब हमार बनवारी जी? ये हमार जानू, हम कहे थे ना, तू बाहर कमाए माए ना जा, हाँ, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, तू घर ही रहा, खेती बाड़ी करा, कम से कम खेती घरा रहबा ना, तो आँखी सोझा तो रहबा। सुना हमार जानू, एक पैसा भले कम कमइहा, रहता बकिर हमरा पास में, खोल लेता गँवई किरनवा दुकनिया, जिंदगी कटत हमरे साथ में। अरे हमार करेजा, हमार जानेमन, हमार स्वीट बेबी, अब तुहें छोड़ के कहूँ नाहीं जाब कमाए धमाए। हाँ, अभी किसानी उसानी करब हमार जानेमन, तौने आँखी सोझा तू हमरे रहा और हम तोहरे। देखो बड़की अम्मा, देखो, जौन कहा थी कि कलुआ झूठ बोलत है, कलुआ झूठ बोलत है। अरे हम तो हमेशा सच बोलत है, लेकिन हमरे बते के विश्वास करे तब ना। गाँव गढ़े हम घूमत बाटन, सबके खबर रखी थे, ये देख लियो, देख लियो, सुन लियो, का का बतुआत है, का का नाहीं। हाँ, नाहीं तो बदियम कहबो ना कि कलुआ सुने से नाहीं हमरे सबके का कहत रहे ना। हाँ रे कलुआ तो सही बोलत है, सही बोलत है। ए बनवरिया दहिजरे के पूत ने भगवान भगवती माई लूट के हरनाथ के लेके चले, इनका खटिया पचहर निकाली। ए दहिजरे के पूत कहते बम्बई से आवत है, अबहिन स्टेशन पे है, स्टेशन पे है। अब गाड़ी पकड़त है ऑटो, ये दहिजरे के पूत अबहिन यहाँ ऑटो पकड़त है कि मेहरारू लेके बैठे हैं दहिजरे के पूत छिनरू। अरे मोरी मैया हो, मने वहाँ हम फोन करके एकदम परेशान हो गए, जीव जान हमार चला जात बा। इनका दहिजरे के पूत फोन स्विच ऑफ, स्विच ऑफ आवत बा। और यहाँ फोन स्विच ऑफ करके माई गोदी में लेके बैठा है दहिजरे के पूत छिनरू, माई चुम्मा चाटी करत है मेहरारू। और जब दहिजरे के पुतवा अपने माई के लेके बैठा बा तो कैसे, कैसे फोनवा लागे है, कैसे लागे फोनवा? अरे माई बड़की जीजी, का देखा जात बा दादा, का देखा जात बा हो? ई तो गजब के दिन हो बड़कनू ददई हो। सोचे नाई ओरात बा रे मोरी मैया, देखे नाई ओरात बा रे बाप हो, नजरिया से नाई हटत बाटे। बताओ ले हाल बड़े जने के, एन्ने घर आवे के चाही, तो ये खेतवा मचनवा बैठ के रोमांस करत हन, भतार काट के लगे रे बाप हो बाप। अरे दादा हो, अगर केहू गौवा के मनइवे देख लिहन तब तो और बड़की जिज्जी के बदनामी हो जाई। मने कि बड़की जिज्जी का आदमिया खेतवा में हियाँ रोमांस करत बा दूसरे मेहरारू के साथ, अरे बाप हो बाप। अरे हमारे जिज्जी, केहू देख ली, केहू देख ली, जाने भगवान कहत है बड़की जिज्जी, तो बड़कनू के ऊपर थुकी, थुकी सब जनी। अरे जा हमार बड़की जिज्जी, बड़कनू बुढ़ाए गइन, लेकिन इनके लाज शरम नाई बा राम जने, धुआ धा के पी ले हैं एकदम से। बताओ ले हाल, मरे के से हाथे फाथ अकुअरम बैठा के, अरे बाप हो बाप, नजर में नजर, अरे बाप हो, धस जाए चाहे धस। जहिया से गइल राजा तू तो विदेशवा में, अरे रहिया ताके ताके बीते मोरे दिनवा हो, कहिया अइबा मोर सजनवा। अरे कैसे कही ये रानी, बीतत ह दिनवा हो। अरे अब हम आइ गइनी तोहर से मिले खाती हो, अब न जाबे हम विदेश। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, बस तू ही वो लड़की है जिसे मैं प्यार करता हूँ, बस तू ही वो लड़की है जिसे मैं प्यार करता हूँ। अरे हमार स्वीट हार्ट बलम, हमार रजऊ, हमार करेजा, हमार जानेमन, हमार जानू, अब तोहरे बिना हम रह पाएब ना, अब तू जाओ ना कमाए धमाए, हमार जानू, हमार करेजऊ। अरे बड़की जिज्जी, तो बड़कनू अजय देवगन बन गइन हो, ये तो यहाँ फिल्म चलात हैं जिज्जी हो। दहिजरे के पूतन का खटिया निकल के पचहर निकला, हाँ, तबे, तबे तो हम कही, जब यहाँ घरे रहा तब कहाँ जात हई हो झिनको कम्मा खेता है, हाँ? ये खेत में रोमांस करात रहन दहिजरे के पूत, लौड़े के पूत, हाँ? अरे बाप हो बाप, हमार जिंदगी बर्बाद कर दी जी बनवरिया दहिजरे के पुतवा। अरे जब एका दूसरे से प्यार करे के रहा तो काहे हमसे सदिया करसी निभौरे गाड़ा? अने भगवान भगवती माई लूट के लेके चली जाए। हे भगवान बनवरिया ही पर से ही मचना पर से गिरे ओकर हड्डी हड्डी चूरे चूर हो जाए जाने भगवान। जुड़ा ना एको हड्डी, हे भगवान हमार प्रार्थना सुन लियो। अरे दादा हो गजब कह दीस बनवरिया। इह मन कहत रहा खून कर दी रे, खून कर दी। तबे कही दहिजरे के पूते केतना पेट झरत बा, दौड़ दौड़ आवे हैं खेता में। ये भौजी से भतार काटा साथ रहन मिले लौड़ के पूते हैं। अपने माई से रोमांस करात रहा दहिजरे के पुतवा बनवरिया। चला, चला घरा दहिजरे के पूते, चला। अइसन मारब, अइसन मारब ना, तोहर प्यार, रोमांस, आशिकी, दीवानी कुल झर जाई दहिजरे के पूते। कब्बो केहू से प्यार करे लायक नाई छोड़ब। अरे ये बनवरिया दहिजरे के पूते, घरा चल, घरा चल, तोर ना रोटी भात करे ना, तो हमरा नाम मोटका देवी ना दहिजरे के पूते। चल, चल घरे दहिजरे के पूते, चल।